ए, हे, अरे हे, ये तो लागत है जैसे खाए कत्ती आही खाली। अरे हे। का हो, जैसे कि छगड़ी बकरी हाँक हे हे करे हो? अरे तोहरे कुछ होश वोश है कि नाहीं? घुघुटवा हींच लेत हिउ, हमसे इतना लजात हिउ, ओका नाहीं भुलात हिउ, ओलिया सुनते काढ़ लेत हिउ हाली से। तब का करी? नई नई दुल्हिन बहुरिया होई, त ना काढ़ ली। घरे तो लइके डायरेक्टर अपने गयो नाहीं हम। घर तक हमरे जो चले क होत, तब बजना बाजत, तब चलतिउ। जब कुल मेर का शौकवे रहा तो का करे हमें रोक के हू, नाहीं तो आज घर ही उतरी होतिउ। हियाँ होटल नाहीं बुक करावे क परत तुहाँ कत्ती। अच्छा तो छोड़ो बतिया, बताओ का कहत हो। आओ, आओ बैठ के तुहूँ खाइ लो फला वाला। तुहीं का करत रहन जाने। अब चक्कुइया लइका काटब तब खायो। चक्कुइया? चाकू वाकू से काटो बाद में, पहिले ई बताओ, फोनवा वोनवा करे रहू कि नाहीं, जैसे कहत रहू कि कहबे? ऊ का? बड़े जल्दी भुला लियो यार। मने हियाँ तुहाँ हम लय भले आहे, अबहीं तहार हमार शादी पक्का पोढ़ नाहीं मान गया है। अब जो आज हम तुहें छोड़ के चला जाई, तो तू कत्थुम न होबू, कौनो सबूत नाहीं तोहरे लगे रही। या तू हमें छोड़ के चली जाओ, तो हमरे लगे नाहीं कौनो सबूत रही कि मेहरारू भाग गा हमार। केहू से हम लाख गुना कहबे कि हमार मेहरारू चली गई हमें छोड़ के, त नाहीं मानी। सब जानी बियाहवे नाहीं करे रहे, कागज पत्र दुरुस्त होए के चाही बियाह। तभी जौन बरतिया उरतिया लाले कुल जान ला बियाह, वन्हनो कागज पत्र बनवावत हई हैं बाद ही। उनके लोग का काहे कागज पत्र बनी? बकायदा 100, 150, 200 बराती पहुंचत हैं, गांव जवार के सामने जयमाल परत है, ऊपर वाले के साक्षी मानी के सात फेरा लेके बियाह होत है आंगनम। गांव गढ़ी समाज के आगे रोए गाय विदा होत ही, फिर दुल्हा गांव गढ़ी के समाज के सामने लाके दुल्हिन आपन घरे उतारत है। अच्छा, ई जौन मेरो चरौधवा करा गया का कत्ती है ना, यानी कि कगदा कंप्लीट करे के परत है, यही चरौधवा बियाहवा कत्ती। जा, निहायत मिल गए। चलो, कौनो बात ना है, कम से कम सकलिया सूरतिया तो है। उहो ना होत तो जान लो एकदम से बिलाई जाई। हम तो पढ़लो है काम भरे, ये तो एकदम अंगूठा टेके देखात ही। मने देखात ना ही, देखे में तो नीक लागत ही ऊपर से, लेकिन बतिया व्यवहार से तो लागत है कि कितना पढ़े हैं, कितना नहीं। हे, का बरबरात हो? जानत हो कि हम बहिर हई का? हम तुहसे पहले में फोन में बतुआत रहन बीते 6 महीना से, तो कहे ना रहन कि हम नाहीं पढ़े लिखे हई? तब तू कहे रहो डेराओ ना, हमहू नाहीं पढ़े लिखे हई। अरे तो तोहरे इतना एकदम नील थोरो ना हई। हाँ, तो हमहू तार कमियाँ जानी था, खाली पहिन ओढ़ के ठाट बाट से हीरो बना रहा था। अब सकलिया दे हीरो यस दे दिया तो का करो? अरे तो तुहूँ तो सकलिया हीरोइन यस दिहा, इतना बढ़िया फोटोया भेजे रहू। ऐसन करो ना, सुनो, अरे फोनवा फनवा कह के जैसे कहती रहू कि दो तीन जने हमरे गाँव के वहाँ हैं, तेका बताई दियो कि कल कचहरी अब चला आई हैं। हमसे ही बाबू बर्दाश्त नाहीं हुआ था, तू घुघुट काढ़े हुआ, हम तहार फोटो देख देख दिन गिनत रहन और तहार बदन देख देख ललचाई, तभी तहार सकल नाहीं देखन। इतना एक्सरसाइज काहे होत हो? हम फोन कइ दी था ना, दतुला बुआ के नंबर हमरे लगे है। ई के हुआ? अरे कहे ना रहन हमरे गाँव में कुआं दतुला बुआ, चिरका है, अजूर छल्ला, यह तीन जने गवाह रहिन कि जे हमरे दिल का बात जानत है कि हाँ हम भागन है तुहाँ लइका। तोहरे गाँव केहू सुतार नाव नाई है। तोहरो नौवा फोन में पूछे रहे तो तू आपन बताए रहे टिकुली। तो कहूँ तहार नौवा बहुत नीक है का? लेकिन चलो थोड़क 9-10 का फर्क हमसे तो नीक है। हम तो कही था ना कि ऐसन करो, लाओ घुघुटा उठा के सकलिया तो देख ली, सकल देख हम का जात है। नहीं, नहीं, है। हमरे यहाँ बसियाने परे घूंघट उठावत है दुल्हा, बसियाने परे मिले हमसे, तब देखे सकल। पहिले पट्ट में रिचिया होइ जाए दियो। हाँ, मारी पकड़ एक्सरसाइज हो। एक्साइडेड है, एक्सरसाइज नहीं। वह कुल मने, लाओ चक्कुइया उठाओ और काटी खावा जाए। अरे पहिले फोन लगाओ यार, हमार दिमाग खराब है। हियाँ तू आयु भाग के तोहरे घरे खलबली मचा हुई। हे हाँ हो, तुम्हें बात तो हमार वहाँ तक दिमागवे नहीं पहुँचत है। जो तो बीच में थाना कोतवाली पेल दी है ना, तो हमरे लोग का पट्ट मर जियो नहीं हो पाई। वह तो कही था, हमरे लाग जाई हथकड़ी। तो घबराओ ना, हम चट्ट से फोन लगाई के पट्ट से कह दी था। और कहाँ आई हैं सब जने? तोहरे दिमाग में कम है, अभी वही दिन बतान नहीं है। कचहरिया में कह दियो पहुँच जाइए 9 बजे दिन में सब है। और बताए दियो कि हमरे लोग होटल में हई, फिर जोने समय से चल दिए कि हम बहाना ना मारे कि बिहान आई परसों आई, हमार किराया बैठा था यहाँ। कुल यही होटल में खर्चा कर दियो तो शहर कैसे लेके चलब तुहाँ? वहाँ शहर चल के कोनो काम धंधा हेरब, पैसा वरा जाई तो कैसे का हुई? हे हाँ, कि जोने टाइम से पहुँच जावा जा शहर में। वह तो कही था। और तू फोनवा की हो, जौन अपने गाँव में लेवंडवन का बुलावत रहे हो? अरे, वो गाँव का लौंडा नहीं हुआ। हमरे जानकारी को हमारे दो ठो दोस्त बुलाए ली था, उनके लोग जैसे सुनिए तैसा ही है। यह तू जगह बुलावत हो, हमें तो ना विश्वास हो कि क्यों आई। अइहाँ, अइहाँ बहुत बुरा फंसी है अइहाँ। भगवावे में उन्हीं तीन जने खात है। उन्हीं लोग सलाह दिए रहे, अगर ना आई है ना तो कहते उल्टा फंसा दे तीनों जने। तब तो डर के मारे आई हैं। बड़ी खिलाड़ी मिली हो। नहीं कहूँ, खिलाड़ी ना मिली है तो कहाँ से इतना दिमाग लगा तुहाँ पायन? अच्छा ठीक है, तो लगाई दो। ठीक है, लगाई था। लगाई दियो, बात करियो, उनके लोग आवे कह दिए, हाँ, हाँ भर दिए, तो हम निश्चिंत हो जाई। तब काटो फल, तब खाब, तब बस सरकी, हमरे नाई, नाई सरकी। और बिहाने बताए दो, हर हालत में पहुंच जाइए 9 बजे। हाँ, हाँ, ठीक है। कान कोने फोन हो देखी। हेलो, के हुआ? के हुआ? हाँ? के हुआ, कहाँ बोलत हो? अरे, तुही लगाई हुआ। अरे, दतुला बुआ, नमस्ते, हम टिकुली देवी बोली था। अरे, टिकुलिया, और बता टिकुलिया, का हाल चाल है? खुश रहो। और बताओ बुआ। हम अच्छे ही। तब बता टिकुलिया, अच्छे है? हाँ बुआ, हम अच्छे ही। का करत हो, कहाँ ही? ई पदनुआ के लड़का भरा ना, सौरी पर होकर मेहररुआ। तो अगर हम देखा जोड़ा बेटा हुआ है। और बुआ, मने जब से हम आन, हमार हाल चाल ना आइले हो कहियो। अरे, हम आजे ले वाली रहन, अब भाई, ये रही हम रहन ना। अब चली तो पेड़वा टंगिया, तब अब लगाई। हे बुआ, हम टुक कामे कती तोरे लगे फोन करे है जानियो। अरे दादा रे, ई का बुजरी वहाँ से कामे कती फोन करे बा? कहूँ रुपया पैसा ना मांग ले। हेलो, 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 हाँ बुआ, कहाँ बरबरात हो? कुछ नहीं, ये ढेला गड़ गया रहा गोड़वा में, तो वह कहन कि धजरे ढेलो बाहर रहा था नहीं। बुआ हो सुनत हो? सुनाइबू तो सुनबे करब। हरामजादा कहूँ हम बहरे का? का बुआ? कही तो देउ कनवा दिहे तो सुनबे करब जौन कहबू। सुनो बुआ, हमरे हर बैंड कहत है ना? हर बैंड नाहीं, हास बैंड कही जात है। अरे उहै मने। हाँ तो का तोहरे हास बैंड कहत है? हमरे बड़ाई करत होइहैं, तुहैं भगवान हमरे हाथ है। सुनो बुआ। ई हरामजादी कहबो नहीं कि इसकी, हाँ, हाँ, बुआ तहार बड़ाई बहुत करत है। सुनत हो कि नाहीं? अरे सुनाओ, सुनब काहे नाहीं, कै दाईं कही? कहाँ है तोहरे हास बैंड? हमरे हर बैंड बुआ कहाँ टाइप पर लेटा है। एकर मतलब? मूता है। हे, टॉयलेट कही जात है। पेशाब करे गए रे बउरहिया। वही तो। अच्छा, अच्छा। और खात पियत ही ना अच्छे से? अब वह खाए पिए तो फल फ्रूट कुल लाग धरे हैं, वह कुल खाए तैयारी में रहन, तो जानते हो का कहत हैं? का कहत हैं? हमरा तो ई डरे लागत है, कहूँ एकर मर्दा कह ना दिए कुछ रुपया पैसा उधार मांग ले, हाँ, भाग बिड़त के गई, रुपया तो होई नहीं लगे। बुआ कहत हैं यार। हाँ दादी बताओ। तू तो बुआ सुने से पहले घबराए गई, कहत हो हाँ दादी बताओ। ऐसन बात नाहीं है, मने कहते बताओ। कुतुई नहीं हो। बुआ हो, तू और चिरकाहे और जुगुर छल्ला बुआ, तीनों जने चला आयो बिहान 9 बजे कचहरिया पर। अरे तो दई, अगर थे कौनो अड़ंगा फंसा, ये हरामजादी भाग के का चली गई, नरक हो जाई का? बुआ, तू तो कुछ सुन के बोलते नाहीं हो। सुनी था, सुनी था, सुनी था। हाँ तो का सुने, का कहना? यह कहा थी कि कचहरिया पर जुगुर छल्ला बुआ और दतला बुआ तू और चिरकाहे चला आयो। अभी जिले फिर का हमरे? हम तो जानी तू बम्बई पहुंच गए होबू। इतने आसानी से कैसे पीछा छोड़ देब? काहे बम्बई जाए वाली है? अरे दादा रे, कहा थी इतने आसानी से कैसे पीछा छोड़ देब? एकर मतलब लागत है कौनो अड़ंगा फंसा। इही नाते कहू बहन बिटिया भगवान अगुआ के ना चाही। Hello, hello, hello. बोला दादा। सुनत हो बुआ, तू तो तहर बोलिए बदल के कहाँ लागे सुन के हमार बात। हेलो। अरे दादा, हम कुल सुनी थे, कुछ नहीं बोलिए बदला, बोलो तू। तो कही थे कि अभी हम जिलबे भाई। हाँ, जानन। रूम लिहा है, और वही रूमो में है 1500 रुपया एक दिन का लिया था रूमो वाले। होटलवा मने होटल बुक कराए हैं। तू तो ही नहीं, हम नहीं जानी थे, तब का तुम्हें कति जिलो घर बनवाए हैं का? का बुआ? हाँ, तब अगवा बोलो, तू कुछ कहते नहीं हो। आ, तू ही काहे का बरबराए लागल हो? हम कुछ नहीं बरबराए थे, तू जौन कहा थी वह सुनी थे, बोलो। देखो, ऐसा है ना बुआ, कि ये कहत रहे ना। हाँ, का कहत रहे? कहत रहे कि भागे बिड़े के बाद, का बोला, कोर्ट मैरिज शादी करे के चाही, कि जौने अपन दस्तावेज रहे, नाहीं तो कहत रहे कि बम्बई तक हले नाहीं पेबू, पुलिस लाग जाई रही। हाँ, तो? तो यही मारा तो कही थे कि तू और जुगुर छल्ला बुआ और चिरकाहे लेके तीनों जने चला गवाही दे दियो। अरे दादा, ई तो वहरिये से गवाही मंगाई लियो अपने ससुरे के से। यहाँ जाना थी निकरे में बड़ा बवाल हो जाई गाँव। कुछ नहीं गाँव बवाल होई, सोरा बहाना है। जैसे हम भगवान तहार हाथ रहा, वैसे दिमाग लगावती नहीं। पहुँचो बिहान कोर्ट कचहरिया तक ना, हम कुछ जानी नहीं। अरे दादा रे, ये तो हरामजादी गजबे फंसाइस। Hello, hello, hello. हाँ बुआ। अरे तो ये कही थे कि कहूँ चिरकावा जुगुर छल्ला ना आओ तैयार भई तब। अरे तो मनायो धनायो लइका आयो। हैं, तू तो बुआ जान पड़ता जैसे बहाना मारे तू का। अब आऊँ कौन बिसात है? क्यों सक्का है, वक्का है ना? हो देखो, तू इतना डराई हो, तोहरे बतिया से लागत है कि मने सक्काई भागल हम है कि तोहरे लोग, जौन के सक्काई। अब जान लो बुआ, वह वाली हाल है, खीरा खाक ढेपी ना तीत करो। तोहरे लोग का बस कुछ करे के ना है, जेल थोड़ो ना होई। हमरे हर बैंड कहत रहे कि खाली बस तोहरे लोग का वह बयान भर ली हैं। अरे वो तो हमहूँ जानी थे, कुल में गवाह काम लागत है भाई, लेकिन हम जानी कि सीधा वाले के चला नहीं दिल्ली बम्बई तुम्हें, अब बीच में अड़ंगा फंसाए नहीं। अरे यार, तो पट्ट में रिचवा नाई कराए रहा तो हम हले पाइब शहर में। यहो नाई कहूँ दूसरे जिले में बोलाए थे, अभी अपने जिले में भाई चुप्पे से, और गाँव गढ़ी में केहू से कुछ कहे हुए हो ना कि अपने ही जिलों में रुकी ही होटल में। चुप्पे से तीनों जने बिहान चला आओ, गवाही दे दियो। दो तीन गवाह काम हुआ था, और यार से अपन ये दोस्त वोस्त बोलावत हाँ। लड़का के ओर से तीन जने, दो जने रहिए, मने जौन जही मिल जाई, और हमरे ओर से तोहरे लोग होइलो। तो ना होई ना, सुनाई हमार बहुत तबीयत खराब है। हम तोसे बतइबे, हम बता नहीं पाए, यही मारा आज फोनवा लगइबे हम तोहरे लगा कि तबीयत नहीं ठीक है। हो देखो, अभी नीक से बतुआत रहे, तोहार तबीयत खराब होई गए। नहीं, मने के जाने बिहान खराब हो जाए। कौन मेर का पतकही करत हो कि बिहान खराब हो जाई, तुहाँ आज पता चल गया। आधी रात का खांसी और सजाई मोबाइल हो, वाली हाल करे हो। चिरकाहे का नंबर हमरे लगे ना है, ना जुगुर छल्ला बुआ, कहीं नाते तोहरे लगे लगा है, नहीं पहले उन्हीं लोग के लगे लगाए थे। लेकिन हमें भगवावे में तहार हाथ पूरा पूरा है, दिमागवा तुही लगाए रहो। काहे हंस कहती, दिमागवा सबका लाग रहा, जे जे खड़ा रहा। ना कोई के हरामजादी चाल में हम फंसे। हेलो, हेलो, हाँ बुआ, का कहती हो? कही थे कि सब है तो वहीं रहे, कोनो हम ही अकेले रहन। हाँ तो ठीक है, इतना तू डरात काहे हो? तोहार जेल थोड़ो ना हो जाए, गाँव में नहीं क्यों जान पाई। चुप्पे से आयो, बयान दे दियो, चली जाए, बात खत्म। अब का चाहती हो बुआ? यह चाहती हो ना कि माई दादा हेरत हेरत पहुंच जाए और हींच के घिर्रा ले जाए हमें, बस जौन हमार पहले जिंदगी रहा, वो से बेकार जिंदगी हो जाए। एक तो एक दिन, दुई दिन बियाह हेरे के बाद हमरे दादा माई संथात रहे 2 महीना। जो एक दिन कहूँ बियाह देखे चला जाए, तो 2 महीना संथाए। डायरेक्टर है रोज हेरता तो अब तक पटरिया गए होत कहूँ। कचाई के हम ई कदम उठाए ना, तो अब ऐसन कुछ कह दो, खाली तोहरे लोग का बयान भर तनी भर ली है कचहरिया वाले, हम जाई अपन जिंदगी शुरू करी खुशी खुशी। हमार पुण्य प्रताप लागी तोहरे के आगे बढ़िया। हाँ बुजुर्ग, ये कर्म करिए। और नहीं तो अगर ढेर डरात हो तो चल के जुगुर छल्ला बुआ से या चिरकाहे से हमार बात कराई दो। नहीं, डर के कौनो बात नहीं है। नहीं, तब तो कहती कि तबीयत खराब है हमार, तो फिर कहती कि जाने बिहान खराब हो जाए, बतिया बनाए वैसे लाग गए। नाहीं, भिनहवे से थी, मने तुहें बताए नाहीं पाएन, तू तबीयत कहाँ पूछ्यू हमसे जौन बताई? पूछ्यू नाहीं, तही मारे हम होसाने नाहीं। दिना भर में तीन चार दाईं हम ई पेट झरत है, दौड़ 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 करी था। अरे तो दवाई ववाई खाइ लियो, बिहान भर में बन ही जाई पेटवा। अरे ना होई चिरका है, जो झलस कहा, मनही लोग चला जा। गवा है कवन एक ठो दुइ ठो काम रहत है। ठीक है, जैसन टिकाई तैसन करो। अच्छा। लेकिन तू बुआ हुआँ से राखे, हम धरे जाइत है फोन। हमरे हरबैंडो है आए गए टाइपर से लेट जाए। हरामजादा बोले के तमीज नाहीं है। धरी था ना बुआ, लेकिन हुआँ से राखे हो, बिहान 9 बजे भर में आ जाओ सब जने। हाँ, हाँ, ठीक है। अच्छा बुआ, गोड़ धरी था, नमस्ते। हाँ जी, सुखी रहा। कुतुई नियस, मरी तो नाहीं गई, ना कोई लफड़ा में फंसे हम। अब कुछ समझ में नाहीं आवत है। जुगुर छल्ला तो जौन मेर कहीं जोरते चिल्लाई हमरे ऊपर सुन के। ई हरामिन भागल का होगी, हमरे लोग का नरक होइगे। चलिए इन्हें बयान दी। का करी कि तो चिरकहवा लगे फोन लगाई, पहले देखी कहाँ मरा था, पहले भेज बतुआई, तब जुगुर छल्ला लगे जाई। अपने जो के नरक कहीं ना, नाहीं तो ये मना कहता मुड़ा पटक पटक रोज मरी जाई। केहू कामे ना आई।